लाल लाल ओठवा से बरसेला ललैया हो कि रस चुएला, हो कि रस चुएला। जैसे आमवा के मोजरा से रस चुएला, हो कि रस चुएला। लाल लाल ओठवा से बरसेला ललैया हो कि रस चुएला, हो कि रस चुएला। जैसे आमवा के मोजरा से रस चुएला, हो कि रस चुएला। लागे वाली बतिया नाही ई बोला मोर राजा हो, करेजा छुएला, हो करेजा छुएला। तोहरी मीठी मीठी बोलिया हो करेजा छुएला, हो करेजा छुएला। लागे वाली बतिया नाही ई बोला मोर राजा हो करेजा छुएला, हो करेजा छुएला। तोहरी मीठी मीठी बोलिया हो करेजा छुएला, करेजा छुएला। हलवाई राम का बिटिया, ए हलवाई राम का बिटिया, आई के बैठी है, आई के बिना मोड़े पोढ़ी के बाहरे बैठी बाटू। अबहीं एक महीना आए एन्हे नाई भइल बाटे। आ हलवाई राम का बिटिया का देखो, मालूम होत इनके बापे के घर हुए, आई के बैठी है, न नैहरे का डर न ससुरारी का। हे हलवाई राम का बिटिया, हलवाई राम का बिटिया हो, तुहें बैठे खत्ती नाई बोलाए हन, तोहार बियाह यही खत्ती नाई करे रहन, समझू कि खाई के आई के बैठो, बर्तनवा तोहार बाप नाई अइहैं माजे, चली के सीधे से सारा बर्तन माज के झाड़ू पोछा कई के ओकरे बाद मा सूते का नाई है तुहें। चलो, चलो हमरे संगरी खेते मा, मारे कुल गोहूँ मा हमरे घोड़जवा बनरी कुल जामल बाटे, हमरे एतना पैसा नाई अधिकार बाटे, समझियो कि लाई के दवाई मार देई। चली के वका कुल निरवावो, जेतना हमरे रुपया पैसा रहल, वतना तोहरे बियाहे में हम कुल फूंक ताप दिहे। कैसे तारब रुपयवा? कवन फायदा मिलत है तुमसे? हम्मै बताओ, जेतना दुलहिन तोहरे संगरी आए रही, जेतना दुलहिन आई रही, कुलिन के भाई बाप दू दू चार चार बुआरा, दू दू चार चार बुआरा गोहूँ सीधा लाई के गाँज गा बिटिया घरे। और तोहार भाई बाप बाटे बियाह कई के निकर दिहे सब शहर, शहर चला गए कि अब हमरे मूड़े के भार उतर गए, हमरे बस का नाई है बच्ची सब, बताई देइत है, गुठला हुओ, चली के जेतना हमरे पैसा हमार कुल फुकान बाटे, चली के तारा हुआ का समझे, बैठ के खाए का नाई बाटे। ठीक है सासू अम्मा, ठीक है, जवन जवन कहबू तवन तवन करबै, लेकिन सासू अम्मा हमरे नैहरे वालन के कवन गलती बाटे, हमार कवन गलती बाटे? जवन कहबो जवन हम काम करबै। और सभै सासू अम्मा अपने बिटिया पतोहे के सब कुछ दियत लियत है, काहे सासू अम्मा हमही खाली रोज रोज इहे बात कहत हिउ? ऐसन ना कहो सासू अम्मा, हम आपके कौनो दुख परेशानी नाई देबै, हम आपके जिंदगी भर सेवा करबै, जिंदगी भर सेवा करबै। लेकिन सासू अम्मा हम ऐसन ना कहो, ऐसन ना कहो सासू अम्मा। हे हलवाई राम कई बिटिया, हलवाई राम कई बिटिया, तुहे खाली बैठ के खियावे खत्ती नाई लाए बाटेन, समझियो? जौने आई के दुआरे पर बैठ के गौनई सूझल बाटे। हो देखो, हो देखो, मूड़े पे इनके अचरा नाई बाटे, अबहीं हमरे मूड़े पर से अचरा नाई गिरत है। कहूँ केहू के दुआरी हम जो चली जाइत है तो बिना ओढ़े जाइत नाई है। हो देखो, अबहीं इनके मूड़े पर अचरा नाई है, अबहीं आए इन्हें केतना दिन भइल। आज से ऐसन गलती नाई होई सासू अम्मा, आप जवन कहबो वतने हम करबै। ठीक है सासू अम्मा, हमें आज माफ कइ दियो, ऐसन गलती दोबारा हमसे नाई होई। हाँ, कैसे गलती नाई होई? 2 साल का लड़िका रहिउ ना, 2 साल का लड़िका रहिउ कि अइसन गलती होइ गए है, तुहसे माफ कइ दियई। अरे हम महतारी नाई होई, हम सास होई सास। सास कहूँ माफ करत है? सास नाई माफ करत है। सास और महतारी में फर्क का रह जाई? का फर्क रह जाई जब तुहें हम माफ कइ दिया? हमार तो करम फूटि गए, हमार करम फूटि गए। गुठलऊ का जानी कौने दलिदरे घर के रहिउ, आई के हमरे घरे, आई के हमरे घरे परि गइउ, हमरे संग पिंडरुआ होइ गइउ, हमरे बेटवा का, हमरे बेटवा का जिंदगी बर्बाद कइ दिहु, हमरे बेटवा का जिंदगी बर्बाद कइ दिहु। क्या जाने कहाँ बैठी रहिउ, अपराधिन रहिउ, कानी कौने दलिदरे घर के रहिउ, आई के हमरे बेटवा का जिंदगी चौपट कइ दिहु। हमार बेटवा सरकारी नौकरी करत रहा, दलिदरे घर का एक तिरिन आँखी नाई देखे रही, लेकिन हमरे घरे आई के बड़ी बड़ी बातें आवत है इनके। जब बियाह नाई भय रहा तब बतावत रही 10 बीघा के बोआर जोतार बाटी। यह देखित है कि एक मूठा, एक मूठा खिचड़ी नाई दुआरे पर अबहीं आइल, एक मूठा खिचड़ी के मुहताज भइल हई। खाली 10-20 बीघा के जोतरवे बतावती रही। कुल पता है दलिदरऊ बिटियऊ हो, ए दलिदरऊ बिटियऊ, तोहरे बारे में कुलिये पता है। केतना तोहरे लायकदार रहिउ, नीच हयो नीच, एकदम नीच हयो घरा भर तोरे रे। हीरो घत हमार बेटवा का खिवाओ मुँह देखा, मानो त भूजल घेवड़ा घत यनके बाटे गुठलऊ के, भूजल घेवड़ा घत बाटे कोइला सऊ के। हमरे बेटउआ के मुँह लायक रही, आई के हमरे बेटउआ का के जाने कवन जादू टोना मंतर कई के अपनाई लिही। अरे हमरे बेटउआ के, हमरे बेटउआ के अच्छा अच्छा शादी आवत है, सरकारी नौकरी करत है ना, चाही तो तुहें अब बस चुटकी में छोड़ दी, चुटकी में, समझियो? लेकिन का करी, थोरे का अपने बेटउआ से मजबूर बाटी। कानी कवन बूटी मारे है कि हमार बेटउआ तोरे बिना रही नहीं पावत है रे नटली, ए नटुली, समझे? कोइलासी, दलिदर एक बिटिया कानी कहाँ के आई के पहुँची गई हमरे घरे। चली के जाई के बर्तनवा माज के यही लागे, यही लागे खेते में चलो, एतना हमरे जांगर नाई बाटे कि तुहें कई के हम खवाई। अरे भितरिया केहू बाटे हो? अरे बहरवा निकरो, देखो के आइल बा। ई तो हमरे भौजी के आवाज हुए। यहाँ हमार भौजी कहाँ आई परी? अच्छा निकरी बहरवा देखी, देखी हमार भौजी ये तो नाई आए हैं। अरे हमार भौजिए हुए। और भौजी, और कहा हाल चाल हमार भौजी? हाँ हमारे गुठला, तू चली आई बहिनी, तब से हमार घर सून होई गए, हमार घर सून होई गए हमार बहिनी, हमसे नाई रहा ऐसे रहा, तो हम तीनों जनी प्लान बनाएन कि चलो, चला गुठला से बिना बताए उनके घरे चला जाई। अरे हमार बहिनी, और बताओ, ठीक है यू? हाल चाल बढ़िया बाटे? तोहर बूढ़ा उढ़ा ठीक बाटे? नंदुआई ठीक बाटे कि नाई? अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, हम नाई ठीक बाटन। हमारे बुढ़िया रोज तानवा मारती। अरे हमार भौजी, हमें कहाँ लाई के कई दिहु जंगलवा में। अरे हमार भौजी, हमहू के अपने संगरिया लिहे चलो, हम यहाँ नाई रह पाइब भौजी, घुट घुट के जियब नाई हमार भौजी। सुने रे ललकी, सुनी, सुने गुठला काव कहा दी है कि हम्मे यहाँ नाई नीक लागत बा, हमहू के लिहे चलो, एन्हन लइके चली, एन्हन लइके चली। जब खाई के दिन भर घूमती रही, आ यहाँ वहर मोबाइल से बतुआत रही, यहाँ कचूमड़ निकरत बाटे, देखत हियो, देखत ही न मांगे में सियनुर बाटे, न बिंदी बाटे, केउ कही कि ससुरारी में है, यही के नाते बुढ़िया बोलत होई, तो बेकार होई गइली ब्याह। हाँ, कहूँ ना लइके जावा जाई, बहुत हमरन के तारे गारे बाटी, इनके जंगरे में बहुत घुन लागल रहा। जब करब कसाला तब मिलला मसाला, ऐसे थोड़ी ना हुअत है। जिभिया डोलाई देत रही तब जानती रही नैहरवा हुआ कि जिभिया डोलाई देबे तब डराई जाई। अरे ससुरार हुआ ससुरार, इनका माई, इनका माई हमरन के संघरिया कम नाई तारे गारे हैं, तो कहाँ जाई कुलिया बिटिया तो जाई। तब अघाओ हमरे खाली आए रहन दिया खायन है कि नाई रे ललकी, कौने रंग में ढंग में ये बाटी, लेकिन तोहे दुअरवे पर से देख लिहन। अबहीं तो अंदरवा गइबे नाई किहन, अबहीं भितरिया देखे तो बाकी है कि नाई? हे दखिनहा जिज्जी, अरे जब नाई काम धाम करत होइहैं तब बूढ़ा बोलिहैं, काहे नाई बोलिहैं? तू ठीक है कहती है उ। हाँ, उ नैहरवा थोड़ी ना रहल कि दिन भर कुद्दी मारती रही। हाँ, मालूम होत रहा 4 साल का लड़िका बनी है, चाहे जहाँ चली जाए, चाहे जहाँ चली आवे, एको जून बाजार नाई छूटत रहल कि ना जाए। तब उहे बतिया लभक्कवा लागल बाटे, तो यहाँ नाई करे पावत होइहैं, तब हुअत वही कच्चर घान। हाँ। अरे उठा ला बहिनी, ससुरारी में थोरे का चढ़ा उतार तो हुअतै है, एतना जल्दी नाई परेशान होए के चाही। तोहरे अम्मा, तोहरे अम्मा हमरन के कतना सतावती रही, तू नाई देखती रही, भुलाई गई बहिनी। अरे, अरे, ऐसा सबका हुअत है, सबका सास ऐसे हुअती हैं, बिड़रे बिड़रे सास नीक हुअती हैं। जब ये सास जब पतोहन के कदर करती हैं, तब बिटियन का उनके ससुरारी में कदर हुअत है। ना गुठला बहिनी, तोहार माई हमरन के कम तारे गारे नहीं, वह कुल का नतीजा हुआ। अच्छा गुठला बहिनी, तब काव बनाए वनाए हो बहिनी? भिन्नहवे चले हन, बड़ा भूखी लागल बा बहिनी, और कुछ बनाए ना हुआ, अगर खाए वाए भय हुआ, त ये बहिनी, सहिना, फारा, खीर, पूड़ी, गोझिया, गुलगुला, चलो, चलो छानो, हमरे सब खाए आए हन, आए हन तोहरे हियाँ, तो कम से कम कुछ खाए पी ले तब जाई वही लागे। कहाँ फिर आवे के बदा हुआ, तोहरे भैया रहबे ना किहे, तो हमरे तीनों जनी प्लान बनाएन कि चलो गुठला बहिनी किहाँ। ठंडी महीना में कहूँ जाए के मनई नाई करत है, और तुही है लड़कुआ लड़कुआ अबही नाई रही हो, तो हम कहें छरकुआ रही हो, तब चली बनावा मिली, यहीं गरमे गरमे खावा जाई। हो देखो दादा, खिचड़ी उचड़ी कुछ लैले नाई बाटी, ना एक सूत कपड़वे लइके आए हई, तीनों जनी दांत लइके आए हई, वैसे घोड़ियन घत चली आए हई। कैसे कहालिन कि भौजाई, भौजाई करेजा ऐसे हुअत है, कष्ट करेजी का जनी कहाँ के। अब्बे हमार बुढ़िया, अब्बे हमार बुढ़िया देखी जहाँ ये तीनों जनी का, तो अब्बे हमसे और लड़ी दादा, अब्बे हमसे और लड़ी। हो देखो, हो देखो, पेट धौनो लोग आई हैं, खाए का नाई आए पारी, आई गोझिया गुलगुला पूड़ी खाए, फरा सहिना खाए, इनके यस ढीढ़ा कलकलान बाटे, अपने घरे नाई बनाए खाए पाए रही, हमरे कुछ बनावा बनावा अउतै नाई है। अब्बे हमार बुढ़िया हमरे जेरा का और अटकी जाई, अब्बे और अटकी जाई, एक त कुछ लाए वाए नाई है, ऊपर से इतना कुल चली नुकसान करी, अब्बे हमरे जेरा का काल होई जाई, कौनो बहाना कई देई, कौनो बहाना, नाई तो अब्बे आफत होई जाई हमरे जेरा के। हे भौजी, हम अपने संघरी लइका चलो नैहरे, हम चलबे, और वहीं जवन कहबो जवन बनाए बनाए खियैबे। हाँ? तब या गुठला बहिनी, तब कहत रहे ना। और रहा दिया गुठला बहिनी, बड़की जिज्जी मजाक करती हैं, भूखा नाई बाटी, खाए वाए के आ हैं। हाँ, और अपने घरे रहो बहिनी, आराम से रहो, यहीं करो, यहीं खाओ, ससुरारी में बढ़िया रहत है, नैहरे वैहरे नाई जावा जात है ठंडी में। हाँ, कहे दे जिज्जी कहे। तो भैया बहिनी, आप लोगन के अगर हमार लक्ष्मी कॉमेडी कार्टून वीडियो अच्छा लागल होई तो हमरे चैनल के लाइक, सब्सक्राइब, कमेंट और शेयर जरूर किहो, भूले बिल्कुल ना। अब ऐसे कॉमेडी अच्छा अच्छा हम लेके आवत रहब। धन्यवाद।